अरे भाई साहब, नमस्कार। अब पकड़ो, पकड़ो, फोड़ ना, नीचे आओ पहले, चोरी पकड़ाई तोर। बताई ने, हाँ? साहेब एंटीना लगावत रहे, हमार रेडियो छोड़ दे रहा, एंटीना लगावत रहे, सोचे पकड़ ले आज पाकिस्तान से और इंडिया से मैच आवत, एंटीना लगावत रहे साहेब। हमरे घरे में लाइन नाहीं आवता, चलत ही कलुआ के दे देब, लगाए दे, चार्ज हो जाए। सरवा लाइनिये बिगड़ गवा बाटे, एकरे किहाँ लाइन बाहर ही, चार्ज हो जाए मोबाइल। कल्लू भैया, हे कल्लू। कहीं लगे हो? आज बाजार जाब, ले आऊंगा कल्लू तो। हाँ। हमें लाज लगता है। शर्मावत है? भौजी, हे कल्लू भैया। दूर, दूर, दूर। कौन है रे? हम है कल्लू भैया। सारे बिना ऑर्डर लेते ही घर में घुसी आवत है। भौजी, हमार मोबाइल ये चार्ज में लगाए देतू नाई। मोर भौजी लगाए दे चार्ज नाई ने। सारे गलत टाइम कुछ देखे हो कितना देता है? देखे नाही, देखे ना भैया कुछ। कल्लू भैया हम कुछ ना देखे। हम हे इधर बहरवई रहे। ठीक बा, उन बारे रहो, हम भेजत है, जे कल्लू देख कौन आ जे। कहीं क्या हमें परेशान करत है। गलत, गलत टाइम सारे पहुंचत है। का है? ए भौजी, हमरे यहाँ लाइनिये बिगड़ गयो बा, हमार मोबाइल चार्ज कर दे। तीन तीन मोबाइल, मोबाइल सोबाइल ना चार्ज हो, जा इस भागा। चार्ज कर दे तुम भौजी। ना चार्ज करम ने, तो लाइन का भाई? 5% चार्ज कर दे, इमरजेंसी कॉल कर। नहीं, हट जा, जा निकल। अरे माँ, गोड़वा दबाई गरी मोरी मइया हो। अरे बाप रे, कूलर उलर, एसी ओसी लगी बाटे, हीटर उटर चलत बा। का वही बार बार आता आता? कुछ ना भौजी, लगा दे तू मोबाइल। नहीं जा, मोबाइल ना लागे, जा। पक सारे, पक। मोबाइल ना लगाइन, एसी कूलर चलात नहीं, रुकी रहा, तब हम लाइनिये बिगड़ाए देत ही। तार ऐसे गई बाटे, आज हम बिगड़ाए देब इनका लाइनियो। और जात ही ना बताए देबे, जौन चोरी से चलावत हैं, मीटर उटर ना लगी हुई है, हमार मोबाइल चार्ज में ना लगाए। यह तार है कलोई के। अब सही बे, तोड़ दे ही ने। हम लाइन मैन के लगे जात ही, शिकायत कर देबे ने, इनके लगे ने भरी 10 लाख रुपये सही रहे, जौन चोरी से चलावत ही। हमार मोबाइल चार्ज में ना लगाई। कहाँ लाइन है? गिरी पे सर्वर बता रहा बा। ये यहाँ क्या तरवा गिरे बा? यही साहेब हमार कहाँ कहाँ नौकरी लगाए दे हैं, नहीं भेज दे हैं, बताओ। अरे इतना तार गिर गई बाटे। बताओ, वही में जोड़े जाए बाटे इसको। गिर न जाए भाई साहब। अरे, हमरी को भाई। पंखा के हवा लेतिन, तोड़ देही तार। शिकायत तो कह देब, लाइन मैन साहब दिख जाए तब। अरे बाप रे, लाइन मैन साहब तो एक खम्भो चढ़ा हुए हैं। लाइन मैन साहब। का भैया? अरे के नीचे उतरा, एक तोसे जरूरी बात करेगा। अरे भैया, कवन जरूरी काम बा यार? लाइन बनावत है, दिखात नाहीं तो है। लाइन मैन साहब। हाँ भैया, का बा? कलुटी के ने? हाँ। अपनो सेकत रही, और कलुओ सेकवावत रही। का मजाक की है यार? सही में हम आवत है दौड़त दौड़त पसीने होई गए। अरे भाई, बजले से तो दुनू खूब सेकत हन दुनू मिली। अरे कहाँ सेकत हन भाई, बताऊ मौके? रोटी सेकत हन हीटरे पे। हीटरे पे रोटी सेकत? अरे यार, कुल मामूली बात ही कुल का बताओ तो। अरे साहेब, आप ई ना समझत हन कि उ हीटरे पे सेकत, लेकिन ओथा मीटर जौन होत है, तुसे देहे हा, ओकरे की मीटर ही ना लगी बे। मीटर ही नहीं ना? नहीं। तब तो ओकर बहुत पैसे बन गए होए। अब बहरवा से देखी, एसी लगी बे। एसी? अंदरवा कूलरव लगी बे। अरे बपाई हो। पंखा दू दू चलता, एक ऊपर वाला, एक खर्रटवा। फर्रटवा, खर्रटवा कुल। एलसीडीओ चलत बा। अरे भाई, कितना लो सरकार करे ना साथ, सरकार साथ धोखा करते हैं। ई कलुआ कलुटिया है। कलुआ कलुटिया? बताई कितना दूर बाटे? हाँ। यहाँ से 2 किलोमीटर बा। वही जौन छेड़ियो ओड़ियो बानी हमने, हाँ। वही बगलिया वाला रूमवा है। अच्छा, ओकर बगले वाला। हम गए रहे, हमें कुछ काम रहा, तब देखे, हम तो कही, "हे भगवान, मीटर ही नाहीं लगी बाटे, हवा दे दे।" एसी चलावत हैं, सरकार साथे धोखा करत हैं। हाँ? सरासर धोखा है। हमार सब साथ धोखा करता है, हमार सब पैसे वैसे सब पकड़िए, हमार सब लोग जो चला जाता है। लाइनमैन साहब, हाँ। हमार नाम जिन बताया। तहार नाम ना बता, तू चला आवत है, अब्बे हम। वो हमार भौजी लागत, हम ओकर पड़ोसी है। भौजी हैं, कंटा बहन। बहुत मस्त। अरे वाह राजा, चला। एक बात बताई, हम देखे दोनों मिली रोमांस करता। अरे? हाँ। अरे, तब हम चला ही पर लाइन बनाओ, हम जाऊँ अब। चला। लाइन नहीं, कोसक मारे। हमार नाम जिन बता, हम जाए? हाँ, जाइए आप। अरे, नमस्कार। अरे लाइनमैन, बोलिए, सुबह सुबह हमारे घर क्यों पहुंच गए आप? अरे, देवलिया तरी करते हैं साहब। अरे, देवाल तरी नहीं कर रहे, पेशाब कर रहे थे। अच्छा साहब। हमका लग रहा है साहब, तुम पागल हो गए क्या लाइनमैन? पगलाई गई। अरे साहेब, उहाँ कलुआ कलुटी सेक्स कउआ करे हैं। क्या सेक्स को कर रहे हैं? हम जानित नाई साहब का, लेकिन एक मिली आई, वो खबरी लाल बताए समय। किस बात का शिकायत हो रहा है? उहाँ हीटर चलावत हैं और उहाँ फ्री कुल यूज करता है। वहाँ बल्ब, एसी, कूलर सब फ्री में चला रहे हैं? हाँ, फ्री में, पैसे देत नाहीं हैं और चोरी से कनेक्शन ले हैं ना। तभी तो मैं सरकार को बजट ही नहीं दे पा रहा हूँ। पूरा वहाँ गाँव पूरा चेक करना पड़ेगा क्या? तब हम कहे संडासी नाई हैं, जेई साहब कैसे देवलिए मूतत हैं। चलाएं जेई साहब जाना। ठीक है। जल्दी से चलाएं। फाइल ले लूँ, चल रहा हूँ, ठीक है? फाइल ले ले जल्दी से। चलिए नाटू भाई। चला, बैठा जेई साहब। चली? पकड़ के बैठे ना, ना, बहुत खतरनाक चलाए थे। अच्छा, खतरनाक मत चलाइएगा। बड़ा खतरनाक रोड यार, जेई साहब, इधर ही। चलो, खतरनाक गाँव देखने तो रहता है। इधर तो सब करिए फंसाने वाला दिखाई दे रहा है लाइनमैन। देखा तही जेई साहब, तू फंसावत है। किसका इलाका है? ये हमारा इलाका है, जेई साहब। हमारे इलाका में इतना लापरवाही है। अब का करे, कुल चढ़ लेते हैं नटवा पर राजू। करे कलुटिए। का है? ई कुल आड़े पड़ोसे देखत ही, कुल मिले खिए लाइट बा, आज अपने खिए लाइट काहे नाई बरे? लाइट नाई बा, लाइट कहाँ की वालन बा? हाँ? देखी ते। तऊ हो। हाँ, नहु वाले में बा, नहु। अब का करी, जा देखा, कौनो बिगड़ा फिगड़ा ना आई है। कुल मिले खिए देखत है, यहाँ पक्कनवा खिए लाइट जलत बा, अपने खिए लाइट काहे ना जलत बरे? जा देखा, कौनो रिगिर मारी तरवा गिराए हुई, और का हम करी? रुक, हम देख के आवत है, तहीं रहो। हाँ, हम बताओ, जा। ई ससुरी लाइटिये काहे ना जलत बाटे? ई लाइट काहे के ना जलत हमार? आड़े पड़ोसे कुल मिले के लाइट जलत बा, हमार लाइटिये काहे ना जलती? ए देखा एकरी माई की, ई सरवा देखा एकरी माई की, कवन हमार सरवा कटियो तोड़ दे बाटे। अरे पपई हो, कलटिया रे, लाइट पता न कवन कटिए ससुरे एकरी माई के गिराई दे बाटे। कौने खाद गोड़ जड़त रहा जवन तोड़ तार देस, कौन दुश्मनी रही। अरे मुरी बपई हो। लाइटिया अच्छा जोड़ा, हम बतावत हई, आई बा यहाँ जोड़ा। चल ठीक था, वही समय कनेक्शन देत रहे, हम कनेक्शन जोड़त ही। ठीक बा। ठीक बा। ठीक बा। ठीक बा, चढ़त ही खम्मा फबम। सारे के अब की इतना बड़ा कटिया लिया, ये सारे के लगाए दे, सारे कौनो गिरियाई न पाई। ऐसे तो कटिया तो सारी जिंदगी में देखे हुए हैं। कलुटिये बताई, लगावे जात ही एंटीना। लगावा। कनेक्शन जैसे रही बताई, हम तोहे कनेक्शन देत ही हम आई। ठीक बा। चढ़ी? हाँ। आराम से चढ़ा, देखा गिरिया जिन। अरे, ए तो चढ़ना चाहत ही रे हम। अरे, थूक लगाए, चफन चफन चढ़ा। सरक सरक जात ही। बताऊ, हम चढ़ गया ही। हाँ, हाँ, लगावा तब बताई ने। लगाई? लगावा। अरे मोरी माई, ससुरी गिर गई। अरे मोरी माई, रगड़त बा। हेलो। रगड़त बा कलुटिया। अरे मोरी माई। का भा? रगड़ देस रे। का? अंटिनवा कहाँ गई? जय देवी माता, जय दुर्गा माता, जय श्री राम, जय बाबू, जय नानी, जय नाना। अबकी लगा के रहब। बताऊ, लगावत ही। ठीक बा, लगावा। गई। अरे आ गई हो, अरे ई कैसन आँख मारत है हो लुकुर लुकुर? फिर चली गई। अरे मोरी माई हो, कल्लात बा हमार। देखो, सुबह सुबह चोरी पकड़ा गया। देखो इधर, ये कलुआ है, क्या है? का रे, कैसे छिपकली नहीं चपका है तेरे ऊपर? का भाई जी, का भाई? पकड़ो, पकड़ो, फोड़ में नीचे आओ पहले, चोरी पकड़ाई तोर। नीचे उतरिए, नीचे उतरिए। का साहेब? साहेब बताई ने। हाँ? साहेब एंटीना लगावत रहे, हमार रेडियो छोड़ दे रहा, एंटीना लगावत रहे, सोचे पकड़ ले आज पाकिस्तान से इंग्लिश बात और एंटीना लगावत रहे साहेब। इस पर एंटीना लगाने के लिए गए हो? हाँ साहेब, सोचे ई पूरा बहुत दूर तक फैले बा, पकड़ ले रेडियो हमार, इम लगाए दे, कटियो बजाए दे, वो लगावत रहे। नीचे उतर। नीचे उतरा। उतरबे कैसे है? पहले आ, 80 बरस की चड्ढी। ई बाबू का है? अरे बाबू दे चल गए हैं दान में, का तो का? क्यों ऊपर चढ़े थे? तुम्हारा लोग का चोरी का इंजाम आया हुआ है। अरे यार, कटियवा कैसे ले बाटे बे ताई? से यही साहब देखत है, हँसी आवत मेरे राजू, कटियवा ये तो बहुत बड़ा चोर है, देखो कितना बड़ा कटिया लगा रहा है, देखिए इसमें। अरे, इतना लंबा चौड़ा कटिया लगाता है भाई साहब। नाही साहेब, बताई ने, ई सोचे ऊपरा लगाई दे, फिर रेडियो हमार कबो छोड़े ने, रेडियो साहेब आज सोचे मैच देख ले, छोड़ देस हमारे रेडियो है। ये तुम्हारा एरिया है, तब भी आप संभाल नहीं पा रहे हो। चला पहले तू। जल्दी बनवा हो, लाइनिया ना आए बा, बल्बवा कैसे ना भाई बंद हो गया। हाँ। ये देखिए। गरमत है, पंखवा कैसे चले? तुम्हारा औरत बोल रही है लाइट लगाइए, आप बोल रहे थे एंटीना लगाने के लिए चढ़े हैं। हाँ? कहाँ जाता है? कैसे नहीं आवा, यहाँ आवा, वहाँ तुम्हें लिया के धक्का माखी जेल में भर दे भाई। यहाँ आओ, सुकुड़ा जी, सुकुड़ा जी, नहीं आओ पहले। साहेब, ऐसी बात करें पहले आप। कितना दिन से लाइट आप चला रहे हो? बताइए, इतना ऊपर चढ़ रहे हो, तुम्हारे फील्ड में इतना लाइन मैन है, उसको नहीं बुला पाते? चोरी वोरी चलाते हो क्या? ई लाइट थोड़ी जलावत रहे साहेब, कहा तई ना रेडियो वाला एंटीना लगावत रहे। देखिए, यही है, तुम्हारा औरत चला रहा है, इतने ऊपर चढ़े हो तुम। अगर तुम मर जाओगे, तुम्हारा औरत विधवा हो जाएगी, तब क्या होगा? अरे साहेब, विधवा हो जाए तो हम खाली हम शादी कर ले, दया करी था औरत के ऊपर। अरे लाइन मैन, तुम बासी ले जाओगे? अरे यार, बासी बात सही कहा, लाइन मैन, लाइन मैन नाहीं जाई साहेब। एकर मतलब का? अच्छा हाँ, मुत्ती लाग। अच्छा मुत्ती लाग बा, जा मूत ले, तब आवा जोड़ा। मुत्ती, जय साहब। मुत्ती, देखिए, मुत्ती, उसको चुप करा रहे हो तुम। इतना ऊपर चढ़ रहे हो, इतना रिस्क लेकर आप लाइन भी पास नहीं कराए हो। बताइए, तुम्हारे लिए क्या किया जाए? किधर जा रहा है? ए, ए, यहाँ कहाँ जा रहे रे? खड़ा हो पहले, खड़ा हो। कहाँ भागा जय साहेब? कहाँ जा रहे हो, बताइए? साहेब, बताई ने। जात ही साहेब, हमरे छेड़िए के डिलीवरी बाटे, वही 100 जात रहे एम्बुलेंस बुलावे साहेब। हाँ, कहता है वो प्लेन मंगा के। एकदम पकड़िए डिलीवरी बाटे, एम्बुलेंस लिया गए जय साहब, पहले सोचा। इनका बुद्धि में लग रहा है खराब हो गया है, क्या लग रहा है? अरे यार। ये बहाना पे बहाना कर रहा है। बहाना मारता है बिल्कुल। बकरी जाएगी एम्बुलेंस पर? हाँ? हमार बकरी एम्बुलेंस में जात है साहेब। कौन सा बकरी है? जर्मन शेफर्ड बकरी है क्या है? हाँ साहेब, लागत वही है। हाइब्रिडवा बकरा ले आए भी तो। विदेश से लाए थे। विदेश से ले आए, यहाँ ले जावा जहाजी में डिलीवरी करवावे। बहाना मारा था। पहले का घर चला देख जाए, पहले कुल चेक करी, चेक का चलो, लगाए सब बहाना नहीं चलेगी। चलो, तार इसको काटिए, तार काटिए। तार, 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 तार। तार इसकी काट के मोड़िए पहले। अब हाँ जावा लइके, ये तार काटो, काटो। साहब जिन काटे हमारे रेडियो, कैसे पकड़े? गुस्सा लगा, बस कुछ और काट देबे, ठीक बा? पहले का, पहले तार मोड़िए, तार मोड़िए, चलो, तार मोड़िए। कुल लगावा था, हाँ, चोरी चलावा था। ये सरकार हमारे से कितना चापत है, तुम्हें पता बा? साहब, एक तरवा आप ले जाइए अपने घरे। ए, यार, तो मनवा डाले बा। चले का बे बट्टो लेके पहले घरे चलो, चेकिंग चलो, पहले वहाँ चेक करो, तब काटो वहाँ से। चलो। सुकुड़ कैसे चलता? सुकुड़ा है कैसे? आइल के चला ऐसे। चलो। चला। पता न का उ बहुत कोल्ला जैसे गेन्हात साहब, का आप सब आ गए, का गेन्हात बाटे? अरे यार, गुटखा खाए है यार, कोल्ला नहीं गेन्हात। बनाया हो? देखो, इनकी औरत बोल रही लाइट बनाने के लिए। रिश्तेदार लेके आई है? हाँ। मिठाई उठाई लेके आए हैं कि नहीं? मिठाई? हाँ। मिठाई चाहे तो है। अरे तू अंदर आवा, पानी वानी देखबा तू। ऐसे तैसे तोरी माँ के तोरी झमनी काठी में। Oh no! देखा तो बात दे है। तोरी झमनी काठी में के कोई नजर आ चुकी है। ये झमनी काठी में एक देखावत है, कहाँ तो मूर्ति लगा बा? हाँ, कहाँ तो मूर्ति लगा? मूर्ति लगा बा, तू दरवाजे हो। ए यार, जेई साहेब। वहाँ क्या चल रहा है? सिनेमा ना चला था। जाकर देखिए, जाइए। अरे का होत हो? साहेब लागत है चूटी काट ले। अरे हाथी जैसे शरीर ले हैं, चूटी काटे शुरू होते हैं नो। कहाँ तोरे कहाँ चुटकी काटे बाटे, गोड़वा में लागत काट ले का बनी के? चुप, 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 चुप रह, चुप रह। अरे बाहरे आवत जावा राजू रोवत हा। बाहरे आवा पहले, लाइन ये चुरावत आ गए, नौटंकी करत आ गए, वहाँ चापा जात जावा, पहले बाहरे आवा। मुट्ठी लगा, मुट्ठी। मुट्ठी लगा बा। चुप रहा, चुप रहा, बात है। अच्छा मुट्ठी लगा बा। अपने प्यारा बना लेना, हाँ, का है? अरे, एवा आ गए नो, साहेब, आ गए। आइए, चलिए, इधर आगे आइए। आ, सामने आवा। अरे, कैसे पिछवारे जाता, सामने आवा। और अंदर हो, का करता है तुम भाई? साहेब, कुछ नहीं, पानी मंगाइए आप सब, साहेब। अमृत लावा, पानी ना पीत हमसे। पहले 20,000 रुपये फाइन भरा, तब बाद में पानी पियाया है। नहीं, इनका और ज्यादा फाइन लगेगा। 2013 से लाइन पास नहीं कराया है। 2013 से? हाँ। बताओ, हम ई गाँव में रह के अभी तक जाने नहीं पैसा। 1000 रुपये बनेगा, जहाँ तक देखना पड़ेगा। देखे साहब। लाइनमैन, हाँ। इधर आइए। अच्छा, उधर। इनका डेट देखिए। हाँ। 13 जनवरी से पैसा नहीं दिया है 1 रुपया। 13 जनवरी तो कई साल हो गए साहब। ठीक है, इनका पूरा टोटल हिसाब हुआ है 58,000 रुपया। पानी पी ले। ये पानी लाई है, पानी उनी हम नहीं पी लेंगे, नहीं तो पहले साहब, गरीब घरे का ही। इनको पहले बताइए, इतना खा के पानी पिए थे। नहीं, हमको नहीं चलेगा, हम क्या करें? इनको हमसे पानी ही ना पिए। बजट हमको देना पड़ेगा। बजट दे। साहब, पैसा नहीं हुआ। साहेब, इतना फाइन जिन लगावे साहब, हम बहुत गरीब है साहब। बोकरी और एकरे बाद छेड़ बेच बेच आपन काम चलाइत है साहब, इतना फाइन जिन लगावे साहब। हम भी जान रहे हैं आप बकरी चरा रहे हैं, छेड़ चरा रहे हैं, इससे हमसे मतलब नहीं है। आप कितना लाइट यूज कर रहे हैं, समझ रहे हो? इधर एसी चला रहे हो, कूलर चला रहे हो। के कहे साहब एसी? किसान वाला मशीन चला रहे हो। बल्ब जरावत है साहब, ये बल्ब बा। अरे, हमने अभी घर में देखा था, ये सब था, लेकिन आप बोल रहे हैं गरीब है, नहीं, इतना पैसा लगेगा। साहब। आप अपने हिसाब से जितना कम करना हो कर दीजिएगा, लेकिन ज्यादा मत करिएगा, ठीक है? तो बड़ी मस्त हो यार। साहब, ये आप गलत नजर डालत है ना हमरे। अरे, बतावत है, तारीफ करत है राजू। हमरे कम कर दे। कम कर दे, टेंशन नहीं लेना। तो साहब, 58,000 से 56,000 कइ दें। 56,000 कर दें, चलो ठीक है, 56,000। साहेब, जरेर साहेब, इतना फाइन जिन लगावे साहेब, नाहीं तो हम मर जाब साहेब। मैं, हम इनको जरेर साहब दिखाई दे रहे हैं। जरेर देखात है नो, जेई साहेब, जिला के जेई साहेब। जेई? हाँ। क्या तुम जरेर साहब कह रहे हो? इनको पूरा लगाइए पैसा, 1 रुपया नहीं। साहब, साहब, रह दे। हमारे साहेब के जरेर कहते हैं। अरे साहेब, जरेर, हम जेई साहेब देख के भी जवानी लड़खड़ाइ गए साहेब। ऐसे नहीं मानोगे। अच्छा, ये कुल बात छोड़ा, तू काहे चढ़ा रहा लाइनिये पे, का करे, काहे चोरी चलावत रहा है, का बताओ? साहेब, अच्छा आप बताओ साहेब, हम दुखिया आदमी, गरीब आदमी, बताओ साहेब, चोरी से ना चलावत रहे साहेब, एंटीना लगावत रहे साहेब, सोची लाइटिया आ जाए। तेकरे बाद अच्छा ई बताओ साहेब, आप सही सही बताइए साहेब, जरेर साहेब, हाँ, हाँ, जेई साहेब, जेई साहेब, जेई, जेई। हाँ। जेई साहेब, आप ही बतावें, अगर हम रतिये के लाइटिये न चले त हमारे एंकर कैसे कुल होए? रतिये के सिनेमा चलाते हो क्या? सिनेमा नाहीं, रतिये के हमरे घर में अजरोन न रहे साहेब। आप बतावें, जब लाइट न जले तो कैसे एंकर हमार काम चले? सिनेमा? सिनेमा? सिनेमा की बात करते हैं साहेब। ये क्या चीज सिनेमा है? छोड़ा साहेब, न समझ में जाए दे। और ऐसन काम तुझसे करता है, लाइट लेके, पैसा दे के लाइट ले जा, चोरी से का लाइट लेता आ गया। अच्छा साहेब, जेई साहेब, आपके के बताइस कि हमसे लाइन चलावत है? कोई भी बताया होगा, हमारा लाइन मैन बताया है। साहेब, छोड़ दे साहेब। छोड़ब ना, फाइन they परे। चलो साहब, पानी वानी पी ले। पानी तो हम सब पिए बना। ए, खा, बेका खा। आए हमसे आलू खाबा यार। हे मरचा खा, भभा जौने हमार से के। ये हमसे खाए कैसे? अरे, तुसे करनी कैसे लगा ले तू, लेकिन। हम सब गरीब दुखिया आदमी साहेब, ये खाई खाई अपन हम काम चलाई साहेब। गरीब दुखिया यार, राजू इतना मस्त मेहरारू लिया दे यार। लाइन मैन, नहीं देखी का कहीं। पहले इनको वो फाइन दीजिए, इनको फाड़ के तुरंत और चले, यहाँ से अगर पास नहीं करेंगे, फिर आगे देखना है। अच्छा साहब, पानी पी ले आप साहेब, पानी। पीबे न करब हम, पी पी बना। नहीं, पानी नहीं खाएंगे। हमार साहब पी ना पानी। चलो, हो गया? हाँ, इनके पास हम नोटिस भिजवा देंगे साहब। ठीक है सर, चलो। इनके पास हम नोटिस भिजवा देते हैं। हम लोग पानी पीएंगे, चलो, खा लेंगे आप ही। ना ही खाब, ना हाथ मिलावें आप हमसे। साहब।